ओ बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, कहाँ हियो? केउ देखाते नाहीं, के जानी कहाँ गई सब जनी। का हुआ ललका, का हुआ बहिनी, बताओ का काम है? अब बड़की जिज्जी, है ब्लौजिया लइके आयन है, देखो नाप आप के देखो ठीक परत है, और तोहरे पतोहियो वाला सीगा है, तो हम कहेन कि बड़की जिज्जी नाहीं आवत ही तो हमहीं ले चली दे आई। अरे ललका बहिनी, ले आई तो बहुत नीक कियो, बहुत नीक कियो। अक्को ब्लाउज नाहीं रहा हमरे पहिरे कइहाँ। और जाए के नेवता करे तो हम कहेन कि सोचत रहेन कि जाई चली जाई, लेकिन फिर काम में बाझिए नाहीं, नाहीं पाएन। अरे बड़की जिज्जी, अइबो नाहीं किहू और हम आए वाली नाहीं रहेन, लेकिन अब का करी, हमें पैसा के बहुत जरूरत है, तब यही से नहीं हम आएन है बड़की जिज्जी। तो ब्लाउज ले लेती, जो पैसा होत तो दे देती हूँ। अरे अब सलनिया क अम्मी, हम तुमसे काव कही बहिनी, अतना मजबूरी है, अतना मजबूरी है कि काव कही। ई से मारे शर्म के बहिनी, मारे शर्म के हम आवत नाहीं रहेन तोहरे घरा, पैसवा नाहीं रहे, ई से नाहीं आएन ना कि जाबे तैसे ललका मांगे लगिहैं पैसवा, तो हम कहाँ से नहीं देबे। हे बड़की जिज्जी, अब कमवा तो बहुत रहा, हमें बहुत जरूरी रहा पैसवा का, ई से नहीं हम आएन है। अब कहाँ गई तहार देवरान, कहाँ गई बड़की जिज्जी, देखाती नाहीं है। बहिनी ही घरा में ही कुछ करत है, अब हमें कौन पता के का करत है। जानत ही कि संझा सुबेरे सबे खेते पाते काम करत है, दर दुपहरिया घरे ही मल्ली बैठी रहेन और घर के काम करेन जेका करे रहत है, और का करत है, ये कौनो काम रहा बहिनी? हाँ जिज्जी, गोहराइ देती तो काम रहा। अब्बे बड़की जिज्जी, जब अब्बे कही तो तू कहबो कि हाँ ललका झूठे कहत ही। तुसे काव कही जिज्जी, इतना मुसीबत हमरे रहा, इतना मुसीबत रहा। और हम इनका कितना पहिले, 2-3 महीना पहिले ही इनके हम ब्लाउज सियन है, लेकिन बड़की जिज्जी ये 1 रुपया नाहीं दीनी सिलौनी। अब बजरिया में यहाँ जब सिलवाए लावत ही तो केउ फ्री में सियत है? आय, सबका तो पैसा देही के परत है। अरे ललका बहिनी, आ गई तो बहुत नीक कियो बहिनी हमार, बहुत नीक कियो। हमार लड़का तोहरे घर पहुँच गए रहा। आई बहिनी, तुहू के जानी का कहत हियो, तहार लड़का हमरे घर कहाँ गए रहा? हे टेलराइन, हमें एक ठो ब्लाउज सी दिया तनी बढ़िया डिजाइन में है, कौनो वी गला वाला, कि बढ़िया से नहीं, हाँ, खूब बढ़िया फिटिंग रहा है, नीक ब्लाउज सियो। अब कल्लू क अम्मी तुमसे का बोली, कुछ कहत नाहीं बनत है। बहिनी पैसा दे देती तो बहुत नीक रहा, कि बहुत जरूरी काम है, इसे नहीं हम आएन है। घर घर ब्लाउज लेके दौरी थे, नहीं हम आइत ना, अतरा जाने रहा। हे जिज्जी, पैसा देती तो हम चली जाइत, हमें बहुत देर होत है, नहीं तो घरा बोले लगी है। अरे बैठो ललका, कहाँ रोजे मार आवत हियो? बैठो बैठो, तब जायो, चलो चाय पानी पी लियो। अरे बैठो ललका, तुहू के जानी का हरदम दौरी रहत हियो। ई ना कहती कि हाँ कहूँ बैठ जावा करी नहीं और केहू लगे बोल बतवा लिया करी। वह दिन भर काम, वह दिन भर काम, वही घर ही में कदर काम नहीं रहत है। अरे बड़की जिज्जी, वो तोहरे पिछवा का धरा है? ई कौन में डब्बा लाई है, लाही वाही धरे खट्टी लाई है का? हे जिज्जी, जाइत है, हमें बहुत देर होत है, बहुत काम है। अरे तुहू के जानी का हरदम काम, हरदम काम, बैठी रहो और काम हो जावा करी, समझू कि नहीं? अरे जिज्जी, उ डिब्बा भत का धरा है पिछवा तोहरे? कौन चीज हुए बड़की जिज्जी? जानत नहीं हो का हुए? अरे उ वॉशिंग मशीन हुए, वॉशिंग मशीन, और का हुए? तब जिज्जी, एके का करा जात है वॉशिंग मशीन हुए? हे ललका, तुहू कह के बहिनी मंगवा लियो। अरे बहिनी, तनको हारा थका नाहीं लागत है, कपड़ा डाल दियो, पानी ऑटोमेटिक ओकर के धोए के और झुरवा के निकाल दिए थे। अरे नीक वॉशिंग मशीन है, तो एकदम काम करत करत गई झुराए, कोनो उहे नाहीं है।